रुको, हम सूँघ के बतावत ही है। सूँघ, सूँघ। भैया, सूँघ देखावा, हाँ। नहीं मार देही ना। ई हमरे भाई क हगा ना होई। हमरे भाई क हगा ना, कानी कौने कहाई है। जहिया से चली गईली लूट के हमके, जिंदगी भइले बा तबाह हो, जाए करेजा। ए, कहाँ चले रे? जाते बार कटवावे। तो ससुर है, डब्बो लेके जाता बार कटावे तू? वैसे पूछते ही है। तो कहाँ जाता डब्बा लेके? डब्बा लेके कहाँ जाए जात है? कहाँ जाए बताओ ना। डब्बा लेके बाथरूम करे जाए जात है, सहूर नाई बे। 20 ना ससुर हगा दिन रात तू। चाहे जौन करे तोसे मतलब। जा कबो दहिन करा चला, हाँ, मुरई उचारे के बाटे, ये खेते में चला। हम कुछ ना उचारब, ठीक है, जौन तोका उचारे के जा अपन उचारा, हम जाते हैं। ससुर खेद देब तोहका कौनो दिन मार के हम। कौबा ना आई। बागे में कुल मच्छर काटत हन और कचरा पूरा दुनिया भर भरा हुआ, मजा ना आवत। कौन आए रे? हे रे, दुआरवा देखावत ना, हगाता भट्टा धारू, रुका रहा, खड़ा रहा भट्टा धारू, रुक जा कहत ही। हाथ तो निकल गया हाथ से, चला रुका, तोहरे घरे चलता ही। कहाँ गया हे छोटकाऊ? हे बिट्टी, रछिया आवता। भट्ठा दारू आज त दुआरे हग देहन, भिया चुल्हवा में हग देहन। देख ल बरधऊ के, ऊँट असन भगवती लुटवाए के दुआरे हग दीन हन। करे एस लाज शरम ना आईने, खेते बारी में ना जाए खा गई के, आए के हमरे घरे में हग दीन हन। भिया त चूल्हा में हग देही। एक त हमरे पता न कहाँ गए हत गए, ऐसा एक जनी बाटिन वो ना देखात हैं, घर दुआर ना खाए पावत हत गए हैं, दुआरे मोहरे आए के हग देत हैं। कहाँ गओ? हियाँ आओ तू रच के। का हुआ है, हरदम नटाई फाड़त रहत हो? नटाई फाड़त रहत हो। हगनुआ के भाई आए हेवा, हग दे हेवा। तो हम का करी? जा दोनों जनक बोलाइ ले आवता छोटकाऊ के। जात ही। चले को ओकरे घरे बे। अब कैसे दुआर बहारी हम? ई एक छोत हग देवे, इतना तेज बास मारत बा, हम का बताई? का हगे बिट्टी? या हगे बाटई। कौन रहा? हगनुआ के भाई पगला रहा। डंडा लेते बताई। चल, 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 चल। डंडा ले, चल सारे, का बताई। चला। चल, ओकरे घरे। चली नाहीं तो भाई आज यहाँ सारे तेज ढुकुल ले आई। हे भगवान, अरे मारी हो, अरे भगवान। पगला सार अबे तक आए नाहीं खेते में, हम उचारू लेके चला आए घरे तक। ससुर का आदमी कितना हगाता है इन्हें, 10 दाईं खाई है, 20 दाईं हगी है चोराऊ। हाँ, हाँ, मुरई एकदम मंडी में सस्ता आई गए, जवन हम बोइ देई, गाँव सब मुरइन बोइ देहन पूरा खेत। रुको, इनका सब एक बोवाई थी हम ससुर के। अब की लेकर अमेरिका से बिया ना, 20 बीघा बोउब हम। और रेट एकदम कह देब डाउन, 10 रुपये पसेरी बेचब, तब बेचें सब, लें, जवन जोड़ लगावत हन मुरई के। आहा। हे हो, तू आए कहीं बैठ के मुरई नोचता, तोहर भाई एक छोत हग के चला गए हमरे दुआरे, तोहरे लाज शरम नाई ने, तोहरे भाई के लाज शरम नाई ने। अब वहाँ हग के जाए, हमार भाई बाल कटावे के बाटे है। चला देखाई। उनका बुलाओ अब्बे, मूड जिन खराब करा है, दुआरे हक्का ये नब्बे, उनका हथो गोड़ो तोड़ डारब हम। सीना जबरी होत बा तहार सही के, हाँ? कहाँ गए पहले उनका बुलाओ, मूड जिन खराब कराब। हमारा मूड जिन खराब करा, हमार मूड कई दिन से खराब भवा बाटे ते। अब्बे उनका गोड़ हाथ तोड़ के हाथे में अगर ना रख दे, बताया तू अब्बे। अरे जबरदस्ती कस बतिया तात गया हो, इतना नहीं हगत हमार भाई, आज जितना तू दुआरे बता आ तात गए गया। भैया रसोई में हगी। अरे कैसे ऐसे हगेन तू चिन्हा तू देखा है? बटा चलो सड़ा मेघा जैसे खा रहे हैं इसके हाथ बाटे। अब करिया करिया हगे हैं। तू सब पूरा कलर और सूंघ ऊंघ के एकदम परीक्षण करके आई हग गया है। हैं? ए, बे! चल निकल बाहर ओका, चल। चल निकल पहले। चल घर बाहर निकल ओका। अरे, अबे, आई ना, अरे, नहन का संपाता है नहीं। चला देखाई, चला। छोड़ दे, जब हाँ, बुकब तो हमका साइक हम। बुके कहा था, हाँ? देखा, ये डब्बा आ, ये डब्बा लेके गरा तोहर भाई पगला। अरे, तो ये एक डब्बा बाटा, ये गाँव में बीसन डब्बा ऐसन बा है। तो गाँव के लेके चलबा, अपने घरे के लेके चलबा। ए, ससुर, ए! अरे, ए, दरवाजवा जिन पीटत जा कहत ही। ए, तोड़ ना बेरा तनहन। निकाल घरे भोगा जल्दी से। निकालो का मूड जिन खराब कर कहत ही। कहत ही, वहाँ काटे लगे तोहका सबे खाम। मूड जिन खराब कर, पहले निकाल। बाहर आओ पहले, बाहर आओ, चप्पल पहन के लगा आए हुआ। निकाल। ससुर, अरे ना समझ में आवत बाटे ये। कहाँ चप्पल पहन के? बुलावा, बुलावा तू अपने हाँ, हाँ, बुलाओ तही ने। यहाँ ये खड़े खड़े बुलावा। ननका, अरे ननका बहरे आवता हो, कहाँ बाटे रे? हम जाए देखे आई। चलिए, बाहर ना उठाए, छितरा दे तोहका हम। जाए देखे आई। नहीं है ना, कहाँ था मैं छितरा। बुलावा कहाँ तक? भैया बाटे ननका। ये रहा, यही हक घर। ये रहा? हाँ, हाँ, हाँ। रुका, शांत रह जा, पूछत है। का बात है, तू सबके हल्ला मचा के हमें पढ़े में डिस्टर्ब करता हट गया। अरे, इन्हन के देखत हा, कहत हन, हमरे दुआरे जाके हगे है तई, करत है हगे इनके सब दुआरे जाके। भैया, हम ना हगे है, हम पढ़त है ना, हमारे एग्जाम होत बा, हम 24 घंटा पढ़ित है। देख ले, देख ले, हमार भाई पढ़ाई करत बाटे, इनके सब दुआरे के भगाई हो। 24 घंटा पढ़ा था? हाँ, देखा, हमार आँख लाल लाल हो गई पढ़त पढ़त। हग के आई है चोरी करके। चुराओ। हट जा, कबोधन जिन करत जा, भाई हमार पढ़ाई करत बा। ये चड्ढी पहने रहा, कुल यही ड्रेस में पहने रहा, चला तू दुआरे। हम ना हगे, हमार हगा ना, कैसन हगा बाबू? करिया, करिया हगा बा। हमार हगा ना होई, उ ना होई हमार हगा। हम करिया ना हगे थे। तू गोर हगे था, गोर हगे था, गोर हगे था। चला, चला। हे लड़की, हे, अब्बे मारा फटस तोका हम। आई है। ओका से विश्वास नहीं, चला सूंघ देख लो का, हमार हगा ना होई। हाँ, चला, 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 हम अपने भाई का पहचानी थी। हाँ, चला भैया, चला। हाँ, जिंदगी में हम हगवाए ही हम। चला तू। चला, चला। देखो। या देखा, ये हमारा है, ये पता नहीं क्या हगे बा। तू ही नहीं बैठा रहा, जब रपटे तू भागा, हाँ? भैया, भैया, इनका कहीं सूंघ ले, हमरा मार ना होई। सूंघा, सूंघा, ये हमारे भाई खागा ना होई। भट्ठाधरू, हम सूंघी तोर भाई खागा? तू अपन खुदे सूंघा। तो कैसे तू सब बताइ दिया हमारे भाई हगे बाटे हैं? हम पकड़े रहे। अनहार झकुए ना जिन बतियावा करत जावा करा। दुआर बाहर निकरे, हमका पढ़ाई में डिस्टर्ब जिन करा, मेरे पास समय ना आवे। अगर हमार भाई फेल भा, तो ओका से ना तो हम काट ही ना भी जान ले। काटा तू, देखे कैसे काटा तू, काटा। ज्यादा बोलो जिन का बोधन केहू हमसे। तू साला लाठी ले खड़ा के देखा बदे मरता काहे न? देखे बदे। भाई, दुआरे हक जात हैं, बताओ, तुमने जोरू करता है। दुआरे देखत गए हो सब। हे, हे, हे। हम कहा था, हम लठिए छोड़ गाड़िए में डाल दे तोर से। हट जा, हट जा, हट जा। हट जा, मूड़ नहीं हट जा। भैया, ना मारो, ना मारो, बुढ़ऊ के। सूंघा है, सूंघा जा। ओका सूंघी हम गन्हात बा। अरे रुको, हम सूंघ के बतावत ही है। सूंघा है का? भैया, सूंघ के का, नहीं मार दे ये ना। ई हमरे भाई खगा ना होई। हमरे भाई खगा ना कानी कौने कहाई है। अरे जा, एकदम डाले धोई का। तू हमका देखे हो, हमें पहचान हुआ? नहीं, ना पहचाने तो। चुप, हरामजादी। हरामजादी का, हरामजादी। ए, ए, ए। ए, ए, ए। मार सारे गोड़ हाथ टूट गए भाई। ए लड़की, चुप। अबे चाप दे ना, कोमम चली जाबू, भाग ऐसे। हाँ, चाप दे, कोमम चला ये सार बहुत ज्यादा बोलता है। मार, मार। ए, हट, हट। मार, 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 टूट जाए गोड़ सोड़। ए, ये लाठी दे, लाठी दे, छोड़, छोड़। छोड़ दिए सारा, मैं मार दिया, बुझाओ सही। तू जा सारे। तोका फेंक ना, हम काट ही जाऊ हम। अब की जाए, अगर हमरे दुआरे हगे नहीं, मार के हाथ गोड़ तोड़ दे, तो ओकरे बाद तोके बुलाऊ। ए, सराऊ, जब देखे तब बताया। सराऊ ना, अब की जाए पता लागे, घबरा जिन। हाँ, हाँ। फिर बोला। हाँ, देखा, चला बताया। हाँ। वैसा ना झोंकू जिन बताया, ठीक बा? चल बिट्टी, घरे में तो आप फरुआ लेके फेंक दिए जाए, बताए। कुछ ना कैसे तू से? टिड्डी है। नहीं, चल। चल, तो फरुआ। चल, ननका, चल घरे, चल। चला। हाँ, अब जब देखा जाए तो बताया। हाँ, अब बताए तो का। अबे ससुर, आज हम होइत ना तो तोका मार के हम बहाई देते हैं। मारन था ये, उन्होंने मारन हमका, तू बचाया ना, तू ही चुपचाप खड़ा है, तोका उन्होंने खुद ही मारत रहन, बड़का बहादुर बनता है। अरे तो हम तीन चार मिली रहन, अकेल होते तब देखता हम गिराए देत हम लहास। तब का मोबाइल उठा था, बचाए ले है। हाँ चल ठीक बाटे है, नचवाओ, नचवाओ। चिबिल्लिया ये मारत लड़की है छोटकी, हमार पिरियात भाई मुड़वा मार दे पतरवा कहीं। चल भाई माठा तेल लगा देवे तोहरे, ठीक बा? चला ठीक बा। तोहरे खेते में बोलाए ना आई पाया है। अच्छा करे त ई बताओ, ते सही में गए ओकरे हियाँ हगाई? कहाँ ओकरे हियाँ राजू, तोहर लाज शरम तोहरे नाई बे, हम का कहे थे पढ़ी 24 घंटा। ससुर तोहरे मुँहे से लागत बाटे, सरे ते झूठ बोलत है। ते जब झूठ बोलत है ना, तो ऐसे मुँह चोर से बनत है। सही बताओ ताई। हम झूठ ना बोलते भैया, तोहार कसम, जानते हैं, हम का थे पढ़त रहे। ससुर हमार झूठ कसम जिन खा, तो देखा ते दोनों आँख ऐसे दिखाता है पियर पियर, ते झूठ बोलत है। झूठ ना बोलते हैं। सही बताओ, कहते ना मारा बब्बे तो का हम। हाँ। हैं? ते सही मांगे वहीं? हाँ भैया, हम ना बगिया में जाए थे ना, मच्छर काटत हन कुल हमरे ना पिछवड़वा में। हाँ। और साफ वाफ नाय भुआ, तो ओकर घर साफ रहा के रहा नाय, तो हम कहे, "यहीं ले मजा आ जाए।" तो गए करे, हमको खूब मजा आई, लेकिन पूरा नाय कइ पाए, तब तक वो आए कि जानता है, ओकर करिए में हरुए। चल ठीक बाटे ससुर, ना तोहका जाए के ना ओकरे चूल्हा उल्हा के लगे हग दे के चाही ससुर, तू जौन है दुआरे हगा है, ऐसे हगे रहो सतकू हग, हम बाटी है, हम जौन है ना, हम काटी जाब जे बोलिहें तोहका। अब क्यों उनके घर में क्या? हाँ, चाहे जहाँ कहीं क्या हो, तो छूट बाटे, पूरा गाँव जाए के हगे, सबके घरे एक जने ना, कईयो घर फिक्स कर ले, महीना भर में 30 घरे जावा कर। ठीक भैया, हम तब जाते पढ़े, तू अपन काम करा। हाँ, जा पढ़, तैयारी कर बढ़िया से ताई। हाँ। हाँ, जा, जा, हम नोच देबे, जा।